है। अरे बड़ी बेकार जगह, ठीक बा, एकदम कचड़ पट्टी इलाका है। ए स्वामी, हाँ। कल ये चली के पत्थर डाल दे जहाँ पनिया चुअत है। फेंक ओका, फेंक। हरामजादी बदनामी कराओ तो बोल दिए, ठीक बा, फालतू। चुप रह, चुप। आओ। हे नदीगाड़ू, हे। का बा? का जरूरत रहे हमरे बहिनी से फोने में इतना लंबा लंबा फेंके के कि हमरे फ्लैट बाटे, चार चक्का गाड़ी बा, मैं नौकर चाकर लगा है, कइयो फ्लैट जौन है किराया पे दे दे बाटी, इतना लंबा जिन फेंका कर, समझे कि नाही? अरे तो फेंकब ना, कैसे जनिहैं बड़वाह रही? अरे नदीगाड़ू, कल के अगर हमार बहिन तोरे घरे आएगी, अगर देख ले तो का सोचे? दूसरे घर दिखा देब, ठीक बा? दूसरे घर दिखाई देबा। और ये का फकीर चलत है? अरे, ई सब बड़वारे के पहचान है। बड़वारे के पहचान है? लोअर बनियानी पहने बाटे, ऊपर से चप्पल पहने यहाँ। ज्यादा ना बोला भाई, हमरे पास सारी व्यवस्था है। सारी व्यवस्था का बा तोर पास? सारी व्यवस्था अगर आज देख लेही कि तू मड़ही में रहत बाटे, तोहर भिखमंगुस बिहार जिंदगी बा, तो का करबा? अरे भाई, हमरे दोस्त के फ्लैट आए ना, ओकर दिखाई देब। कई दिन तू दोस्त के फ्लैट दिखाई देब? मान लगा अगर हम एक आध महीना रह जाब तो? अरे, एक आध महीने रह जाए, एक आध महीने दिखाई देब। एक आध महीना दिखाई देब। कम फेंका करा, उतना ही फेंका स्वामी ना, जितना कि चल सके, समझे? अरे देखा, ये बम्बई है, बम्बई में जानता हूँ, आदमी ना आधे से ज्यादा झूठ बोलत है। हाँ, तो झूठ से जिंदगी ना टिकत, समझे कि नहीं? अरे झूठ से सब कुछ चले, ठीक बा, टेंशन ना ला तू। हाँ, तो ठीक बा, चलाई ले ना। हाँ, आवा। हाँ, चल। आवा। छी, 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 कितना गंदी एरिया। तोरे दीदी कैसन कचरपट्टी एरिया में रहतिन, कुल पानी सानी भरा बा, एकदम गन्हात बा। हाँ, हाँ, सही कहा था। तू तो जान पड़त फाइव स्टार होटल में रहत है ना, तू जहाँ रहत हुआँ पक्का पिटावा बाटई। अच्छा, बड़ा दिमाग ना खराब करा, ठीक बा? पहले देखा कैसे एक बार में डाका बे काम। भगवती गाड़ू, अपना नहीं देखता कि जना झोपड़पट्टी में रहत है, कहूँ हुआँ टुप टुप पानी चुअत, कहूँ हुआँ टुप टुप पानी चुअत है। आपन नहीं देखता, दूसरे के हम कमी हेरता है, समझे? अपना मारे डांग रे बाबू, छपस पानी में गिर जाबू, हम देखा एक बार में डाक देब, ठीक है? कोरस ले चला। हम कोरस ना ले चला, हम देखा कैसे डाकी थे, देखा। हाँ, हाँ, चल। हम एक बार में डाक देब। हाँ, ठीक बा, डाका। अरे राम रे। सहूर न पाती नदीगाड़ू, देखा हम डाकत ही। आवा। हटा। आवा। ए, देखा। चला। तोसे तेज हम ही। गन्नौरी इलाका में आज बार लिया जिन आओ, ठीक बा? कूदी रहो, कहू चला हमरे दीदी खिया, चला हमरे दीदी खिया। अच्छा, ई गन्हौरी इलाका है, तू जहाँ रहत हू बहुत साफ इलाका है क्या? रोज ना। वो कचड़ा, झिल्ली, पन्नी, पता नहीं काउ को भादुई सब हगियो देत हैं, सही पूछी। देखा, रोज हम ड्यूटी कई कई ना थक जाइत है, संडे के ना बढ़िया सोइत है, आज इतवार हमें सोवो ना दू। काउ करत है बेवड़ा, पी के खाली ओलरत रहत है, काउ करत है? एहर ओहर जाबा कहूँ मुँह मार के चला जाऊगा। चुप रहा, चलावा। हाँ, चला, ज्यादा बोला चल मैं दीदी के बारे में। आवा। या देखा, या देखा, पूरा यहूँ पानी बूड़ब। हमका लगा तोरे दीदी मुन नहात ही नहीं। हमार दीदी ना, लेकिन तोहर माई ना जरूर नहात होई एमे, समझे कि नहीं? देखा भाई, बात तोरे दीदी के एरिया में तो नहीं नहात होई है। हमरा दीदी के एरिया में, लेकिन हमरा दीदी के रोड ना होई, समझा? ई हियाँ जे रहत ना, उनकर गलती है। देखा ता कैसन कबाड़ा रोड का बनाए के रखे बाटेन, हियाँ पक्का पिटवाई दे के चाही, समझा? ज्यादा ना बोला भाई, जब तोरे दीदी के एरिया में बा तो नहीं नहात होई है, वैसे भी बम्बई में पानी कमी रहत है। ज्यादा जिन बोला, सही से रहा। और बता दे, तब दीदी के पहुँच गए ही हूँ, अगर उल्टा सीधा कुछ बोला रहा ना, तो कौन बुझियाई दे पहले पकड़ के। आवा ना तो कहीं नहवा दे बाबा हम। अब चाप के नोटा मार देब तो होई। अबे भाई। हमें काउ करे मारबा, चला। अब भाई हम नहवा देब, ठीक बा? ज्यादा बोलत हा तू। आवा। जौने कचड़पट्टी एरिया में ला दे, कुल घास फूस जाम बा, गल्ली गल्ली घुमाओ तो ऐसी अच्छा अपन गोरे गाँव बा। तू का कहे ना पूरी रास्ता कुछ जिन बोले, समझ में नहीं आवता। चला ठीक ना बोलब। हाँ, चला। आवा। इला आए। करे है केकर रूम आ, हाँ? अरे नदीगाड़ू, हमरे बहिनी के रूम है, और केकर रूम है? हद से आगे से कूद के बैठ लू ना, जौने के रूम हो ना, तो कम मार के ना यहीं बैठा दे। अरे पागल, ढेर जिन बना, समझे कि नहीं? हमरे बहिनी के रूम है, खुद के ओकर रूम है। हाँ, इतना बड़ा रूम देख के, इतना अच्छा घर देख के ना चक्कर खाई गए होबा कि हमरे बहिनी के घर कैसे होई सकत है। काहे कि तू रोड के हिसाब से हमरे बहिनी के घर समझ ले रहा कि ऐसे झोपड़पट्टी होए, टूटा फूटा। अरे तोरे बहिनी के घर तो उनका रहता, पता बा कहाँ बाटे न? हाँ, तो हम बोलावत है दीदी। का बिट्टी, आई गया हो? दीदी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और बतावा, ए कैसे मुँह बनाए हैं? अरे पूछा जिन, तोहार कचड़पट्टी एरिया बा, पूरा घास फूस जाम बा, रोडे सोडे पानी लाग बा, नाला एकदम बहत बा, मुन नहात हू का तू? अरे तो का घर थोड़ी ना है, तो का इतना बड़ा रोड चाही? अरे तो भाई, जौन रोडवा इतना ही बड़ा बा, लेकिन हमन साफ सुथरा रहे के चाही ना, हमन कुल पानी बूड़े बा। पानी बरसता है, कहाँ जाए? अरे तो नाला में ओका अच्छे से बना दे, जे बस जाए जाइए ना। हाँ, मतलब ओका हम फरसैया ना धरा बाटे, ओका लाइक खाना लागी। अरे तो का गन्हौरी एरिया में रूम एक जरूरत रही, बढ़िया एरिया में ले तू रूम। हे, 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 चरण स्पर्श। चरण स्पर्श ना, मैं तुमको स्पर्श कर दे, ठीक बा? हमरे दीदी के गोड़ छुई लत्तर जावन नदीगाड़ू। हाँ, तू गोड़ छुआ, ठीक बा? और सुना हमार जौन गोरेगांव रूम बा ना, हाँ। दुई रूम हर फ्लैट में आए, ले 16 करोड़ के, जानता हूँ? और बड़ा रूम बा एकदम, जानता हूँ बा, 300 स्क्वायर फीट में, ठीक है? ओकरे बाद ओमन ना, चाहे ओमे पौड़ा, चाहे लोटा, चाहे जितना ओमे टहरा, तोहार देखते भुचुन्नी भरे के रूम बा, एमन कैसे सोवत हू? सोवे बदे इतना जगह तोहके कम बाटे? अरे तो भाई, का एम ससकी ससका सोबू का? अरे ई बम्बई है, बम्बई, बम्बई में इतना महंगाई बा ना कि अपने मुहारे तोहके खड़े न होए दे, नदीगाड़ू हो। अरे हम तो ऐसन रूम ना अपने नौकर के दे बाटी, नौकर के। अच्छा, और जाता। और हमार दू दू गाड़ी जानता हूँ ना, ऐसे चलत है फ्री फंड में। अच्छा। हाँ, और तोरे रूम में ना, हमरे सांस ना लेवावत है, हमार दोनों दम घुटत बा। एक काम करा, खड़की बहरे निकारा, हम वहीं रहब। चला बहरे। हाँ। जानता हूँ, कुकुरे के ना गंदगी में अच्छा लागत, अगर अच्छे जगह बैठाई देबू ना, तो फड़फड़ाए, फड़, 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 फड़। हाँ, ये तो सही कहा था। हाँ। और जौन कुकुरे के ना, मतलब कुकुरे के जौन मेहरारू होते ना, वो कुकुरी होते हैं। अरे राम रे राम, तुझमें झगड़ा करे आई है। अरे नहीं, नहीं, हे बेटी, जिन मार। अब हम मारे या हम नदीगाड़ू तोका फिर। आ जहाँ ना आए, तहाँ सब सामने शुरू हो जात हो ना। अब जौन हम बोझब ना, तो फरियाद करबू। हम कुकुरी यही? तो हम कुकुर ही? तो हम तोहर नाम चर्चा ले नहीं, हम तो खाली उनका दीदी के बतावत रहे। हाँ, तो हमहू तोहर नाम चर्चा नहीं ले। मालिक कहूँ के। तू देखा, तू कुकुरी हो तो अपने आप को तोको समझत हो, तो देखा। तू कुकुर है, तबे अपने आप को तुरंत अपने ऊपर ले हा, तो चिढ़ गया। फालतू बकवास ना करा, ले चला बाहर खटिया। हे बिट्टी, बताओ कैसे तू उसमें घरा रहत जात है? अरे मारा करे नदीगाड़े, जैसे हमार बियाह होइ गया ना, हमार जिंदगी एकदम बेकार होइ गई, हमार करम फूटा रहन जो इनसे बियाह होइ गया, बहेरे के बिया फोरे नदीगाड़ू खाली। हे बिट्टी, एक काम करे, इनका बहरे निकला के चला, बहरे भी बैठाई हाँ, दे। हाँ, चला वहीं पिछोरा ले चली, चला। चला। अगर दूसरे से बियाह करे के हो ना, एक भिखारी बा हमार दोस्त है, उसी करवाई देई। तू आपन कर ले, अपने बहिनी के करवाई दिया। हम तो अपन कइन ले भाई। हाँ, कइन ले। ना, इतना नहीं कह रहा है। आवा बहिनी, आवा। बैठा। अरे तोरे सहूर वाहुर बा? का भा? अरे रस्सेदार सोफा पर लगाऊ, बढ़िया गद्दा तो बिछाबू। अरे नदीगाड़ू, घर में सोफा लाग रहा, कहे बहरे चला, बहरे चला। अब बहरे आए बैठते काहे नहीं? जीजा के नदीगाड़ू बोल जात है। ऐसे तो बोलता ही है उल्टा सीधा। ज्यादा ना बोला, ठीक बा, लील गाय मुँह ले बाटू। तोहार बड़ा निक बा। बार और जैसे भेड़ा रखाया हो। नदीगाड़ू, झारे ना आई यही। झार ले करा। झार लेबा करा। अच्छा ही बतावा। का? तू का करे इमली खा, तोरे लड़के होई अब का? देख ले बिट्टी, उल्टा सीधा बोला था नहीं, यही देखा तन के मेहरारू काउ खात बा और काउ बा। ज्यादा उल्टा सीधा जिन बोला, समझे? तू कब्बे से देखा था मेरे दीदी के पीछे लगा बाट्या। अरे तो पेट फुला के ऐसे ऐसे चलत है, हम कहीं लड़के होई अब। उनको लड़के होई के उमर है? अरे तो कौनो लड़के होवा का उमर होत है, जब मन करे तब होवाई दे। अच्छा, तो एकर मतलब तहार माई जब मन करे तब होवाई दे, पेट की स्पेल फुला रहा थी। ज्यादा ना बोला, ठीक बा ना, दांत तोहार ना सी देब। हम तोहार मुँह सिल दे सूजा से। ई बतावा, तू का करे खाता है? अरे तुम लड़किया ही। लड़किया है, हम कहीं लागत तोहरे न होइया बात है। अब ना बोला, बन, अब ना बोला बस। हनला माई घटका। पानी पी ले। अच्छा बताई के है? ई तहार मौसा है ना मौसी है? अच्छा। पानी कहाँ से लाए हो? कैस कहाँ से लाए? घरे में से आए बाटे। पानी ऐसन महके जैसे तालाब के। अरे जवन मिले था उहे पी ले। फिल्टर के पानी है समझा, अपने घरे का बहु आँखी ना देखे हो बा। ए ज्यादा ना बोला, ठीक बा? हमार गोरे गाँव ने दुई रूम है, 3 BHK। कहो मौसी। और हमरे पास ना दो चक्का ना 12 बाटिन और चार चक्का ना 18 ठे। आया है पैदल ही, बड़का चार चक्का। पैदल नहीं आया है, चार चक्का हमार हुआँ रोडे तक आई है। हाँ। हमार नौकर आया छोड़ चला गया। कोर हम लाइक तो का? केस पगलेट हुआ एकदम, बता दे, हमार नौकर आया चला गाड़ी ने। अच्छा। हुआँ छोड़े से तोरे दुआरे चार चक्का आई है जंगलवा में। अरे केस नहीं आवत जात बाटे। घंटा आवत जात बा। साइकिल आवत, साइकिल, चार चक्का का बात करत है? चार चक्का की बात करते हैं, तोहार वही बाल लबर लबर बोले के बस कह दे। हे बेटी, तू पानी पिया। ई बिस्कुट है? हाँ, बिस्कुट है। चला ठीक बा, खाई लेते हैं। अब देखा, हाँ। मतलब सिर्फ एक बिस्कुट लेके आई हो इतना बड़ी प्लेटे में? पहले सुन ला। हाँ। ये हमार मौसी है, तू मौसा, तू कोनो काम कहा ना, ऐसे फटिक जरे नियन चला, यहाँ ये थोड़ा मतलब मेंटेन I. तोका का पता, ठीक है, ई जौन लोअर और टी शर्ट देखत हो ना, ई सब बड़वारे के पहचान है। घंटा बड़वारे के पहचान है। सही कहा ताई, भिखारी के पहचान है यार। हाँ, मौसी। हाँ। अगर लिया के ना आए होते ना, तब तक बम्बई में हेरा जातो तू। ए, ले, हम तोका ना हेरवाई दे, तोर पूरे खानदान के हेरवाई दे, समझिया? हेरा जाबू, ठीक है। अब अगर चला जाब तो आए नहीं पाबू रूम पे। हाँ, तू जा ना महाराज, जा। तू चला जा तो ठीक ही रहा। हम दीदी जाए खूब घूमित नीक नीक जगह, तो का दीदी? और का? देखा, जौन रिश्तेदार थे बम्बई में ना, कब क्यों खोते ना आए। एक दिन खिए, दो दिन खिए, चौथे दिन ना गांड फुला लेंगे। हमार दीदी ऐसे है ना, उनके खिए अगर पूरी जिंदगी टिक जाओ ना, पूरी जिंदगी खिए ही, वो शान शौक से। इनका खिया लेबू? और का? रुक, हम ही लाके जाता ही। इनका खियावा। कहाँ जात है ए भैया? इनका भाई खियावा। अरे बैठे। अच्छा रुका रहा, हमें कुछ देर में लिया जाया। अल्लाह, देखा, देखा, देखा। अरे, उ लड़किया ना समझ पाती होगा, का बोले चाहे, का ना बोले चाहे। अरे, ये सब गरीब भिखारी आदमी अनजान तो सब बाथरूम करत होइहैं ना, तो पछतात होइहैं। मारब ना जौन कंटा पे मौसा ना मौसी बन जावे, ठीक है? अबे कुछ देर में आ जाओ तो तोहरे से ना आज के बाद ना कभी ना आउब, ठीक बा? ना तोहरे बात करे के सहूर बा, ना तोहरे बिटिया के बात करे के सहूर बा। नहीं आया। तोहरे तो खूब ज्यादा बाटे, देखत है ना, चुअत बाटे ऊपर से नीचवा तक लई। और का भैया, पढ़ा लिखा है, ठीक बा, हम अंग्रेजी बोली थे। हाँ, हम तो अंगूठा छाप ही है। और का, तू अंगूठा छाप आवे की हो? अबे तू का जाना हम कितना निक के साइन करी थे। अंग्रेजी बोल लेबू? अंग्रेजी बोल लेबू। हाँ, बतावा। चुप रहा। का? तनी इनकरा उम्र के लिहाज करा, रिस्पेक्ट दे इनका। अरे के यही दुल्हन है सभे आई यहाँ? अरे ये हमरे बहिन है, बहनोई यहाँ। अरे ये फटीचर तोहर बहनोई यहीं आई यहाँ। देखत हा हमार बूढ़ा का कहत हईन। एक दिन हमरे की एक हरवाह चरवाह रहा, झूठ बोलत गया तोहर बहनोई ना वहीं। अरे अम्मा सही कहत ही। सही का कहत गया, इनका तो देखते ही हमार हड्डी जरी गई। आह देखा, इनकर तो का सोलगत है मारे ऐसे ऐसे करत ई है। बताओ के है ने? हमार सासु वहाँ। इनका मैं ले जब घाटे पे ना फूक ताप लेब। ये का बोलत है भैया? इनका भगाओ जल्दी, हमार मूड खराब होत बा। तोहरे माई ना आई है, इनका ऐसे बोलत इनका भगाओ बस। कहाँ भगाई? ई पगलेटवा के तोहार जीजा ही। अब भाई तोहरे गत करब जो ने ए रही कि जइही आज। अब भैया बता इतना। तोरे यहाँ हम रहे ना आए, ठीक बा? हमरे भगवान रूम दिया, गोरेगांव में 3 BHK room है। तब का करे हियाँ चला आया है? अरे इनकर बहनिया, इनकर बहनिया चिल्लाए लगे, कहीं चला, चला, तब लिया चला है। चटकीला अम्मा गोड़ नहीं परत ही। ये तोहार बहिन यही? हाँ, हमार बहिन ही। अब बहिन तो तोहार ऐसी हीरोइन। अब बहनोई तोहार कैसे बाटे? जैसे हरवाह चरवाह। अरे अम्मा, जाए दे तू। हे अम्मा। गोड़ नहीं परत है, चाट ले जा, पकड़ चाटे। अरे नहीं, बहुरे कान को मारे। भाई के गाड़ा भाई। भेंट ले, भेंट ले। अरे अपन चरवाहवा ऐसे है ना? हाँ, हाँ, अम्मा, हे अम्मा, एक काम करा, तू जा रहा तनी से चाय धर ता। अरे चाय नहीं, इनका हम आग लिया के धई दे भगती गाड़ू का। माई, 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 जा, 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 तू जा, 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 जा। तो का हम चरवाहा दिखाता ही? हम थोड़ी न कहते हो तो हम अम्मा कहत हिन है। अरे, सही कहत हिन। तो का से का पता, ये देख जौन देखत हो ना, ये लोअर ना, जॉकी का, जॉकी ठीक है, ये सब ब्रांडेड है। पोल खोल देई का तोहर कुल? पोल ना का तो बिल खोल देई। का भे बिट्टी बतावा? अरे जनबू ना तू इनका नदीगड़ू फेंकू इंसान है, खाली फेंका ही जाना तू। पहले शांत रहा मौसी, हम जानते ना, हम बम्बई में ना रहते, का होई रोड पर से ले 50-50 रुपये के। आह देखा, सही कहत बा। हे देखा, वैसे जब से तू आई है इतना फेंकत है, इतना फेंकत है ना कि हमार सुन के कान पक गो बा। एक काम करे, हमरे तोहार बाप देखे हैं ना, हाँ? अब है जवन रापट मारबे न, जवन दांत में ब्रांड दिखाई, ब्रांड दिखाई, दिखाई लिखा भैया। देख ले, ब्रांड दिखाया लिखा बा। एक मिनट चुप रहा। हाँ। तोसे बड़ा है ना, इज्जत दे, कहरज के रिस्पेक्ट से बात कर। ए, ए। अच्छा, बड़की मौसल्ला बनी। सुना, सुना। पहले दांत देखा है। ए, इनकर दांत देखा है। पियर पियर पर ब्रश नहीं करते ना, इनकर छोड़ा है ना कोई से बाबा। तोहार तो बहुत साफ बाटे। और का? ये देखा, जब से आई है तो फेंकते ही है। एक काम करे, हमरे जवन ओले हैं प्लाट ना, चला तुमका दिखाई। चला देखे कौन प्लाट है, चला। चला आवा। बड़की प्लाट वाली भैया, चला तोहर हम प्लाट देखी थे। आवा, आवा, आवा जल्दी। ठीक है, हाँ, चला। चला तोहर हम प्लाट देखी थे। हाँ, हटा। 2 रुपये फटी घर में नहीं। इनकर बड़की बनी है ना, बड़की खटिया ले है ना, उलट पुलट देब। आवा भैया, देखत हाँ? का देखी? अरे हे, कुल जितना देखात है ना, कुल हमरे जमीन है, लिखा छोड़े हैं हमरे मनसेधू। का लखता मोरे बाइक लीलबा, का को कचड़वा? चुप रहा, चुप रहा, ज्यादा ना बोला, ठीक है? जौन देखात भी ना, हाँ। देखा कुल कचड़ा जमा बा, ओकरे बाद कूड़ा करकट, घास जाम, यहाँ पानी बूड़ा बा, ये तो कौनो किरिया के ना आइबे। अरे तो अबे बिल्डिंग ना बना बना, जब कुल बन जाए, साफ सफाई हो जाए। अरे एका अगर हमका देने कितने में लिहू एका? अरे ई 35 लाख के लेहे हन, 35 लाख के। एका अगर हमका कोई फ्री में देने तबो ना ले हम, ठीक बा? अरे चला चुप मार रहा बहनी, तू लकड़िया का करबू? एका चूल्हा में लगावे ले चली। चुप रहा ना, एक हफ्ता मारा, ठीक बा? यहाँ दू दू गैस रखे बाटला भर के, चल यहाँ लकड़ी पे खाना बनवाई। चूल्हा बनवाथिन का खनवा? नहीं, मतलब ठंडी में तापे काम आए। अच्छा, ई बात है। हाँ। जानत हो? हाँ। हियाँ ना कुकुरो न मुतिया, कुकुरो। का भैया, ऐसे कैसे बोलत हा? अरे, बड़ी बेकार जगह, ठीक बा, एकदम कचरपट्टी इलाका है। ए स्वामी, हाँ। कल ये चली के पत्थर डाल दे, जहाँ पनिया चुअत है। फेंक होगा, फेंक। हरामजादी बदनामी कराओ, तू बोल जिन, ठीक बा, फालतू। चुप रहो, चुप। ये तो कहा था बहुत बड़ा बड़ा बिल्डिंग में, तू कहतो पत्थर डाल दे। अरे, जौन दो चार ठे मनइया काम करे बर रखे हैं ना, हाँ। तो हुआँ पत्थर रच के फूट गया। जवन हमरे हियाँ आदमी काम करते हैं ना, हाँ। उनकर से ना झोपड़ी वाला रूम है। हाँ, हाँ। हाँ, हल्के में लेते हम सब जानता हूँ, झोपड़ी में रहब। अरे, तो उन्होंने कोई महल ये अपने रखला ना। अरे, तो भाई, सब वर्कर हैं, काम करे वाले, ठीक बा? हम सब बढ़िया VIP area में रहे, तुमको गार्ड वार्ड लगा है, तुम रहिए नौकर। ये लागत है नौकर बनना एकदम से। हाँ, अरे माई, तू का झूठ बोलते हैं, नहीं ना भाई के हैं। और जानता हूँ? हाँ। चार चक्का बाटे, और जौन बाटे ना, तीन चार फ्लैट ना दइ देहे बाटे, जौन है अपन ऐसे मनई बेपरत है ना, पैसा नहीं, देखा, किराया भाड़ा कुछ ना। हमरे मौसा मामा जितना जने बाटे ना, सब के फ्लैट देहे बाटे, ठीक है? भैया, तब तो तोहार हम बड़की सढ़ुआइन है, एक हमहू दइ देता। तो तोरे जौन आदमी खुदे लेहन फ्लैट। लेकिन अबे बना ना बाटे ने। हाँ, तो बनवावा। ई प्लाट है, फ्लैट ना है, प्लाट है। हाँ, वही प्लाट तो बनवावा। जब हमरे बन जाए, तब हम चली आउब। नहीं, तब का हमका गांठा तक हम बहुत बड़ी है, मेरे फ्लैट बा, फ्लैट बा। कह दे, तुम दइ दे, हम चुप रहा, हम केहू ना देब। देखा, हम नात रिश्तेदार के ना देब, ठीक बा? हमार जौन रूम बा, हुआं बांद्रा में ना, बांद्रा में, अबहीं ले 16 करोड़ के, ठीक है? तब का जोड़ात हा, हमार मामा, हमार मौसा सब रहत हैं। हाँ, तो सब हमार सगा हैं, तू का हुआ हो? डोरिया बांध ले का? रुक जा, रुक जा। मुँह बनाए हो, भाई डायलॉग मारे के, एक बनवावा पर, ई तोहार कौनो किरिए के ना, भाई कहते कौनो किरिए के ना बे। बस करा, बस, बहुत बोल चुके, ज्यादा जिन बोला, समझे कि नहीं? जब से आई तब से मेरे बहन बेइज्जती करे पड़ा है, बड़का राजा महाराजा तू बना है। देखा तो कोई आदमी के लैट्रिन के बाटे ना। हाँ, तो करे रहा, तो जब घरवा बन जाए, साफ सफाई हो जाए, ये कुछ न रही ही, आज तू ना ऐसे सोउबा बिना बिछाए। चलते हम ही लैट्रिन करब। अरे, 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 अरे। लैट्रिन करे जगह है वो? गंदी करबा, नीचे उतरा। हे ना दे गाड़ू, पहले अपन हरामजादी, सहूर ना, बैठे तो बैठे ना देत बस। हट, हरामजादी नहीं ते, बैठे हमका। ले, और मार बहिनी, और मार। अरे, अरे, हे ना दे गाड़ू, का मार रहा है? इनका मार तुम करिहा तोड़ थे। भगवती गाड़ू तो ज्यादा ना जान नास पीटू जा। तो काम ले आए ना जब हेरा जब ठीक बा। का जब हेरा जब बार बार रट लगाया है? ई गाँव में उतारी बम्बई है, मैं एक गली में छोड़ देब ना तो यहाँ हेरा जाबू। अनहराई ना जब दूसर में, दूसर में से तू खोज लू ना। हाँ, सही कहती है। चप्पल देखा तो नया चप्पल है, नाइक का, एक हफ्ता मारा चप्पल चपके। चप्पलवा हम देवाए रहे। बिट्टी हो, हम तो सोचत रहे ना तोहर मनसेधू इतना हट्टा कट्टा लंबा चौड़ा बाटे, हमरे खराब बा, करिया रहा ना, हम बहुत मने पछतात रहे, लेकिन अब इनका देख के ना हम सोचित हमार वाला बड़ा निक बा, हमका बहुत मानत है। ये तो ना गाड़ी देखत है, झगड़ा ही करत है। सही कहत हूँ, काश कि जीजा से हमहू सोट गए होइत। अरे अगर कहा तोरे बातचीत तोहर फाइनल होइ गई, हाँ। चला कुछ नाश्ता पानी करा, ना जाई हम। अबे नाश्ता करबे? अबे ना का तोहर ये मुँह देखे आई है। पानी पिया, एक बिस्कुट ना जानता, बम्बई में कितना महंग मिलत है। तो का इनके लिए चली जाऊ तू, मरी जाती यहाँ ये। ए बेटी, चला तोहे खाना वाना खियाई दे। हे मौसा, सुना, हाँ। इनका जल्दी से लिया जा कुछ देरी में। ई जानते जौन प्लाट दिखाई तोहार ना हो, ठीक है? के कहा हमार ना होई? जो तोरे एक बिस्कुट ना जुहार में तोहार फ्लैट होए। अरे, तो हमार मनसेधू बाहर गए हैं ना, अबे उनका आवे तो तब देखा है। बाहर गए हैं, पहले अपन थूक समारा चला। चला, आवा। जल्दी गाड़ा बहुत बोला तू। ए, सुनो, ए, अगर नाश्ता पानी कराओ, कराओ ना, अपने घरे जाई हम, ठीक बा? भैया, देखा था, जब से तू आई है, थाइन पुतारू भा है। अरे, मार खियान दे आओ तू। चला, आवा। ए भाभी, ए, ये फालतू आदमी कैसे घुमावत हऊ है? कैसन फालतू आदमी भैया? ये सोसाइटी में फालतू आदमी ना घुमाओ, ठीक बा? ई तोहका फालतू आदमी देखात है? के है ना सब? अरे, ये हमार बहन बहनोई है। हाँ, ठीक बा, जा। जा, जैसे लागत इनके दादा के रोड है, इनके दादा के मोहल्ला हवई हो। हाँ, तब बुलाओ, बुलाओ जिन। ये देखा, इनका ढेर जिन बोला, मनई के नियर चला जा। हाँ, जा। पहले सुना, हाँ। सही कहा थे, फटीचर से दून जने चला आए हैं। हे, सही बतावा है। तू ना है मौसी, ये, हाँ। बतावा है। हाँ। उ के का फालतू मनई के ऐसा? अरे, अब तो हाँ कह के गए भैया। उ के है उ? अरे, उ गाँव के नहीं, कुल मोहल्ला के ना, कुल लड़कियाँ हैं ना, हमारा लड़कियाँ हैं उन्हन। ओका बोल नहीं पाऊ? अरे, बिगड़े ताऊ। दादागिरी करतन सारा उ। ए स्वामी, पहले तोहर से दोस्ती रही का? अरे, चुप रहा ना, तोहर दोस्ती बना दे, ठीक बा हम? अरे, तू ही फालतू आदमी कह गवा हा। फालतू तू हुआ हो। हमें नहीं कहे से। हाँ। चला, पहले नाश्ता पानी कराओ ना, हम चली लगे तो ट्रेन पकड़ी। हाँ, चला, केकड़ा बनाई देता ही ने। चला, बनवा केकड़ा, बहुत बढ़िया खाई थे। आवा भैया, आवा। हाँ, ये कहाँ रोडवा में लिया चलता हो? देखा भाई, ये सोझे रोड लगा बाटे, चुप मार के निकल जा, अपने घरे चला जा। एकर मतलब नाश्ता पानी ना कराबू? अरे भैया, नाश्ता पानी हम कुल कराई देत, लेकिन जौन हमार बुढ़िया बा ना, तू ना जानता, अगर तोहका हम रूम में मिलाए ना, उ हमका निकार दे। अरे भैया, अगर तोहार सहूर ऐसे ही रहा, बता, तू माइन न होइत। अरे, तो का केहू बतावत है का? घरे के भेद जौन है, केहू बतावत है? तब का बोलाए लू? अरे, बोलाए ले रे, हमार मन कहत रहा, बहिनी से मिले खातिर मिल ले। तोहार गलती ना है, गलती इनकर बा, ये कूदी रहे ने। अब केस हमका दोष देता, हमार कौन गलती बा? का तरह चला मेरे बहिनी के खाए व्यवस्था बा, कौन व्यवस्था बा यहाँ? हे मौसी, केस का तो तोस लावता खाए। चुप! एकर लाली बने जिन गाँव घर लगावे पर समझू कि ना, आजकल जुग जमाना कितना खराब बाटे। अरे, उ मानत ना, हमार देखी देखा ना, उहो अपन पहले चमकाए सुना, रहत है। बम्बई है, तोहार गाँव ना हो, समझू? हाँ, बम्बई आए तो चोस लाल के चलबू? हाँ, तो और का? अब हाँ, लागत पीट है तो का? सहूर हाँ, तो देखा? गवार की नाई ना रहब। सहूर देखा, अपना बिंदी लगाए, उहू बिंदी लगवाए हैं। अरे भैया, सीखत बाटे ने, जाए भतारे घरे तबे त काम दे। है। अच्छा से और सिखाओ, पढ़ाई लिखाई सिखावा। आ तो का करी जवन है? अच्छा, वो रुका, एका पढ़े के सिखाया हो? हाँ, सिखाई थे ताऊ। अब ऐसे पूछ ले, 69 में के दहाई के, के नहीं बताई पाए? बताई दी रे। बताओ। 69 में के दहाई के? हाँ। छह दहाई सात के है। ला, देखो। बताएस त, कुछ तो बताएस, हाँ? छह दहाई सात का है। पहले सुना, बम्बई की पढ़ाई है, समझे, तोहर गाँव ना होई। चला, तू कलेक्टर बन जाओ बम्बई में पढ़ के, ठीक बा? ये चला। और का? अब तोरे यहाँ आज के बाद ना कभी ना आउब। अब हमका दिखाओ ना रास्ता, हम चला जाब। हाँ, ठीक बाटे, जा। अरे छोड़ा। अरे अरे, रास्ता मारा, छोड़। चल, हट। रोवाई देना दी गाड़ू जा पकड़ तू अपने के। घरे, तोहर काम नहीं, भगा ऐसे। चला। चलो, ठीक हो जाता है, जा। अरे जा भाई, रास्ता में देखे, जा। अरे जा, जा। जा ना, मैं एक चप्पल दे, बाय बाय करबू तो। चला। चल। चला नहीं रहुआ भाई ये हो।